कहाँ गया बाटे। अब ई ना कि घर द्वार रंगवाए पतवाए लिहे। अरे जब वही वाला हाल होई, गोइड़े आए बारात, तब समधिन के लाग हगास। हाँ? हियाँ नहीं तब ई ना कि कई कई के निबका हमें इतना बिके बाटे, ना जानी कहाँ ले जइहें, थुआ पियइहें। हैं, सब जनी दाइन जोटियन बाटिन, एक कई करो तो एक बड़ी होइहैं, एक कई करो तो एक बड़ी होइहैं। मरउ जवन हमें करे के बाय, तो हम करे लेते बाय, धान गेहूं सोमर कइ लिया बाय। अरे ई तो कहीं न मौका आवे कि मोटका तोहिन घरे के सामानवा नाई सोमर कइ पायू। हैं, काल हमार बहिन आई जाई, हमरे बहिन के बिटिया आई जाई, तो सगरा काम हमार होई जाई घर के। तोहिन दजरी पुताऊ ना करे रहबाऊ। देखो कैसे देवाला वाल देवार फाट परी बाई। ई नहीं कि हका भरवाई दे सीमेंट और घर रंगवाई दिया, 72 साल होई गवा बाई घर रंगवाए। हमरे गौने में रंगवावे गए रहा, तब से घर नहीं रंगवावा गए बाई। अरे हका तो कुछ समझा तो बेकार बाई। अरे जीजी, बड़ा गोहू धान झुरवावत हई हो। कुछ ठाने हई जीजी? ओहो, जा बहिनी, वही वाली हाल बाय। अरे गांव भर चली गा, फुहर कहीं लत्ता गंधानी। अरे मने 4 दिन हमरे बिटिया बियाह बचा हुआ, तब तू कहत बाई धान गोहूं सोमर करत हई माई। राम दे हमार जीजी, हम तनिकौ नाय जान पायन, भनक नाय परा हुआ जीजी। त जीजी हमें बतइबा नाय करी कुछ, हमहू सोमर करा ले धान गोहूं। अरे एक सरुआ मनई कहाँ तक कुल इकट्ठे कइले बाऊ। या बहिनी, यहाँ से हम नाय बतायन हुआ, ई गाँव बाय बारई लायक, जारई लायक, हैया परई जाए। और बताइन दी सबका, और जाते बहिनी लगा छोड़ा जाते, त हमरे बिटिया बिहाव कैंसिल भई जात। यही लाने नाय बतायन, दुई चक्कर उकसुआइन है गाँव के मनई हमरे बिटियन के बियाह। हाँ, नाय तो अगले साल तय करे ना के अपनी मझिलकी के, तो यह गाँव मनई उकसुआई दी है, और फिर परवैया हुए, परवैया तो हुआ, ओका बिटियो बड़की तय करे रहन, तो बहका उसकुआई दी है सभे मिलके। और केहू के दूध के धोई ना बाई, लेकिन ई कहा, और छिनारी ना बदनाम हुआ तो बाई, वह वाली हाल है। और जीजी कहाई कहिया तो सब सब क्या कह दिया तो बाई, आपन नाय देखत बाई कि कैसे पूत बिटिया है इन सब का। तब बहिनी रिसियाया ना हुआ ललका, हम यही लाने नाय बताया ना। हम तो कहन बहिनी, तुसे कहित बाई कि बताई देतन तुसे हम, लेकिन तो हम सोचन तू खुशी के मारा बहिनी सबसे बताइबो चलबो, तो मानी तू नीक बनबो बताइबो बहिनी, गाल काल के दाम गाँव के टोला मनई लड़ाई दिया भिड़ाई देते, अब के सुन ले कल कैंसिल हो जाता भाई, चार पांच बिटिया हमरे बाई, कहाँ तक के हम बियाह करबाई। अरे जा मोर जीजी, काहे हम रिसिया जइबे हुआ? अरे भले बियाह गवन ठाने, नाचे कूदे मिले, हम सबका गावे बजावे मिले। या बहिनी तोर क्या पहरुआ हुआ हुआ, अब अखरिया? हाँ जीजी पहरुआ रहा, लेकिन तो हमार मन करत बा अखरिया जाना मुसवा चाल डारिया रहे। तनी हमें दिया के बहिनी आज पहुँचाई देती हुआ। और हमार गमन में मांगे मन नाय करत बाय। यह जियरा डेरात बाय कि कहूँ के टटका अटका करके दे दी हैं, तो जिंदगी भर चली हमार बिटिया भोगे। नाही जीजी, हम हेर के दे देबे हुआ, तू गाँव जवार में मांगे ना जायो कहूँ। ठीक बाय बहिनी। या जीजी, हम जात रहन तनी एक ठो काम है सनी, अबे लौटत के आइबे तो तहार जवन के हतन करवाई लेबे आए। ठीक बाय बहिनी, करवाई लिहो। ए बहिनी, उ गरिया कवन गावत रही हो? अरे गाड़ी लेबै, घोड़ा लेबै, लेबै हीरो होंडा, बलावा दूल्हे राजा, दिमाग कई देब ठंडा, बलावा दूल्हे राजा। अरे मोरी मैया रे दादा, अरे उ झिलवा बतइबे नाई करन के लइके चला आयो बदई। ये जानत नाही हुआ, अरे मोटका जीजी अपने बिटिया बियाह तय करे हईन। कहाँ बहिनी? या मोरे मैया झूठो नाय बताइन हुआ जीजी। और का बताई दिया, अरे वह वाली हाल बाय, काना रहे पहुँची जाए। अरे बिटियो बहुत लागदार बाटे कि बताई दिया है तो तथी थमी रहे। हाँ बहिनी, तनिको भर नाय बताइन हुआ जीजी। भैया ना बताइए तो लागत बाय कि अरे बहिनी बतावतीन, तब गोहूँ धान पछुरवा दिया जात, कुल चीज ये करवा दिया जात, सरवा रहीन घर के। अरे ना बताइए तो अपने पटकाई, और का करे है हम सबका। अरे जहिया ठनी बजी, तहिया चले चार बर्तन दे आ जाइए और का। या जीजी, अरे हम तो मना करबे, हमार बर्तनवा न दिए। अरे ये बहिनी, हमरे बिटिया बियाह ठना रहा, तुसे कही तो बाय, एक ठू लाहे का मुंदरी तक नाई दिया है इनके दिया हुए। आहा बहिनी, तब केहू के आराम नाई दिहा, इनके केहू के आराम दिहा हुए। अरे का करे, अरे जानत हन कि अबहीं तक हमरे ठनबे न करे, और जब ठने तो सबे भुलाए जइहैं। और क्या भुलात नाई बा बहिनी, सबे जियरा में रखे रहत है। अरे जैसे तहार पूत बिटिया हुए, तैसे दूसरे पूत बिटिया हुए। अतना तना दैजा वाला का बिहावा करल बहिनी आई, त तू आई एक ठो मुंदरियो नाई दिहा है, त कान मुँह लेके त मुँह फैलाए है, हथवा फैलाए है माई। हम तो जिज्जी एक लाहे मुंदरी न दियब कि दई के आई, हाँ, और जाबो चाँप के खाबो करब। हमरे तो बहिनी भाई के पूत बिटिया ठनबे नाई करे है, तो का हम कही कि दिया बाई कि ना दिया बाई। अरे दई दिया बाई, कवन पता भतारी कटिंग में नहीं कहे तो दई दिया बधिया मई, हाँ। अरे तुहू भला भई हो पुरबहा, अरे जका ठाड़ न देखो तेका बियाड़। अरे जे नीक के सुख के दिया हूँ अपने हाथे गोड़े बाई ते दई ना पाउत बाई, त काल के राम पूते पतोहे बल पर होई जाई त अब दिया ई ठंगा लई हो। या जीजी, तोरे खेत तो वहाँ पहरुआ लेके जात रही हुआ, अब खरिया लेके जात रही, आज जन उनका कुटना मिर्चुआ बाई का? या जा तोहरा भला भाई, कुटना मिर्चुआ होई गवा बाई, आज भतुमान बाई उनके बिटिवा खाए। आग लागे जाए जाए बहिनी। ये बलौआ बा, आवा बाई कि बलौआ नाई आवा है वो? हम तो घर यहाँ तक नाई आवा रहा। और तोहरा भला भाई बा, अरे बिटिवा बड़ी लायकदार बाई ना, यही की वजह से इतना चुप्पा चुप्पा करे हईन कि केहू आग लगा दी तो बिहावा ना करी इनके बिटिवा का। अरे उनके बिटिवा मनपसंद बियाह करे कहत बा जानियो, यही से चुप्पा चुप्पा निपकाए दियत हईन। क्या कहत रहा हुआ जीजी? अरे बहिनी जाओ, हमसे उड़ाओ ना ज्यादा। अरे वह वाली हाल बा कि हमरे मुँह से सुना चाहत बा ई सब है। अब क्या ना जानत बा यह गौवा में यहाँ। अब यह होई जाए कि ललका कहीं ना बचा बहिनी सब लूकी लगा दे, हमरे जीव का अटक जाए। या जीजी हम तो सब पहले वही कहत रहे हैं कि फलाने धरिया नाव करी हैं। हई जौन में मटक मटक चलत रहन कि दीदी अच्छा रिस लागत बाई हमरे। हाँ, त बहिनी यही कारणवा है बा कि नाई बलौते हईन। अब आज भतवनिया बाई, तब जब देखा जाए आज रंग उनके बिटिया का। कहत बाई बहिनी कि छटकत ही जवन मेर दुआरवा पइहा, ऐसे मेहनिया महनिया हथवा में लगाए, और ना तनिको भर गर्दवई केहू का, ना शरम ना लज्जा। या बहिनी, हमार सबके बियाह कवन भई रहा, तुसे कहित बाय, 3 दिन होइगा नहावै न धवावै, अब वहै भीज भीज बारे नाई बियाहे करत के बैठाई दिया, बुदुर बुदुर पानी चुए मांगी काए, वहिम सियनुर भर दिए। और दुई दुई ठो गुड्डा गुड्डी हाथ में पहिनाए दिए। अब आजकल के बिटियन के बहिनी जुलवा ही ना समझ में आवत बाय। अरे जीजी, त मोटका जीजी के घमंड कम नाही रहा, वही घमंडवा निकारत बाय बिटिवा उनका। हाँ, तब तो हइये बाय। अरे बहिनी, वह वाली हाल बाय हो, घमंड न करो जिंदगी में, तकदीर बदलत रहत ही, और शीशा वह रहत है बहिनी, तस्वीर बदलत रहत ही। अरे जीजी, या जीजी, चलो तनके भतवनिया हुए लाग होई। हाँ बहिनी, चलो कब के बलवा दई गई नहा हुआ। जिया जीजी, बड़ा नीक समय पर तू अपना बिटिया के बियाह निपकाया दिया था यो। हे जीजी, नहीं तो जुग जमाना देखते है कितना बेकार है, इससे बढ़िया जल्दी जल्दी निपकाई दिया तब बढ़िया बाय। हे जीजी, मुझे बरारी अपना घर दुआरा जाए रहे, सुखी रहे, और का चाहिए हमें सबका। हाँ बहिनी, हम कहन कि निपकाई दिया। अरे एक ठौरा तो है ना कि एक ठौरा हुए, अरे चार पाँच ठौरा ही तब ही हमें निपकावत निपकावत 10 साल लाग जाए बिहावा। हाँ जीजी, तब तो है ये है। या जीजी, आधे लान बा या का पौवा पूजा कहीं है। बर्तन वर्तन या का वनहरिया रख लियो। या जीजी, हमहू लान बाय। हाँ बहिनी, रख दिया, अब जब बढ़ावा हुए लागी तब पूज दिया बम्मा सबे। अरे हवनिया करे वाला समनवा नाही लेके आयु। अरे पंडित जी, सुधिया से नहीं उतरी का हमारे। अरे जा कलुआ भैया ले आओ, तो वहीं रखा बाय, हवनिया ले आओ, वहाँ ले आओ, जल्दी जल्दी कुल होई जाए। अरे नारायण पंडित जी, देखा। अब कन्या का बलावा जाए। जय मोरी मैया, ई का हुआ? या फुलगेनी पहिन वहिन के आया है तू? या माई, हम कलवा साथे बियाह कैली हन। जय मोरी मैया, ई कलजुगही बिटिया हम नाही देखे हयन। अरे मोरी मैया रे दादा। जय मोरी मैया, हम तो पहले ही से कहत रहे हैं, जीजी तहार बिटिया बहुत बर्बाद निकल गई बाई। अरे दादा, अब तो तू कौनिया घाटिया जाइबाओ। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, अब का हुई जीजी? अरे फुलगेना भतारी काटो मारे जीजी के जरा लइका तब छोड़ियो। जा बहिनी, चलिया, तोरे हाथ जोड़ित बा, अब हियाँ से नी, मारी कुल कुल करम कइके छोड़ दिया आयो। मैं या जिज्जी भत्तवान ठाने रही, मारी इज्जतिया लई ली हूँ उनका। जा मोरी मैया, अब का होई जिज्जी? और मने बरात आवे टाइम बेकार, आ तार फुलिया नहीं कइके बैठ गई हैं। जतने बेचारा जिज्जी छिपा छिपावा ने मरी गई ना, तने नखुना कटाई है इनके बिटिया। आग लागे जर जाइए सस बिटियन पाई हाँ। अब चली जा बहिनी, तोरे हाथ जोड़ दे बाई हाँ।